गाइस, लड़की हाथ पकड़ रही है, आप सब समझ सकते हैं। इनको भगा रहे हैं अपने कैमरे से बाहर। अगर इनके ऊपर लो, अपने नहीं गिरे वाला है मोबाइल में। हेलो। ये चीज गलत है, देखा। गाइस, निरहुआ मोड़ रहा है कैमरा, आप लोग उसको मारिए। हाँ। सारे। ये जगह की क्या है? चला, ए। कैमरा साफ साफ किया तो पक्का मारा। लावा, इनके ऊपर लगा, इनके ऊपर लगा ले। हाँ, तो यहीं तक झाड़ू पहले मारे चाहिए। मारा, लेकिन पक्का मारा। झाड़ू, झाड़ू। मनाई है, झाड़ू ना हो। अरे भाई, पतरो तरो, हाँ, चले। अरे, अब ही तो वही, हाँ, एक चीज है। हेलो गाइस, कैसे हो आप लोग? हम लोग जा रहे हैं मोटू। इनका दे दी? तो ये रे, एमे ब्लॉग में मजा ना आए। रच्चो मजा ना आए गाइस, बस ऐसे बोलो, इनके लगे देखत रहे आप। एमे ना मजा जो हम सिंग करेगा, मजा आए। मेरे वीडियो में बदतमीजी कर रहे हैं। एक रिकॉर्ड हमरे लगे बा, एक रिकॉर्ड एक वही ना है, मेरे को यहीं आवा। चला, यहाँ लगावा। हमरे ऊपर। अच्छा। ए मोटू, ऐसे हो जाते हैं, इनके ऊपर लगे, हाँ। इधर ही आया, कहाँ तू जात है? गाड़ी क्यों नहीं दिखाई, बड़े बड़े कहाँ है? गाड़ी ये रहा देता ना। मतलब, बैकग्राउंड थोड़ा अच्छा लगे, गाड़ी से दिखाई, कोई दिक्कत नहीं। चलो, ठीक है, अच्छा लगवा। बाय, बाय, गिन रहा, नहीं होते। चलिए। हम ऐसे चला। हाँ, चला। Ready, ready. Hello, hello, hello. चल, आज तो बताई थे इनका। बाबू, तीन ढाई, तीन। ज्यादा ही गर्मा है। पकड़ सारे, पहले मार। ए, ए, ए। अरे, ए, भैया, ए, अरे, ए, ए, निरहुआ। अरे, ए, ए, अरे, ए, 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 ए। बाबू। अरे, ए, अरे, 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 ए, तू ही ने। ए, काका, ए। ना के होश रहा, ठीक है ये? कहो, ई बतावा, रुक बताइए, रुक, रुक, रुक। अरे, आखिर बतिया का, का मारता? अरे, मुझे बेटवा हो, खड़ा हो। हमरे सोना के बेटवा उसे मारता के। ए! अरे, हम भूल जाओ कि पता हुआ तू। आखिर बात का, काहे मारता हो? बता, बताई, बता, बताई। दुन्नू जने कितनी बड़ी हिम्मत आय, तू हमरे पगला बेटवा से कहि दिहा, तोहार बाप कलकत्ता गए हैं अपने खातिर मेहरारू लावइ। के कहे कि हम तोरे लोग कहे है? केवल ससुरवा कहे बतावा। अपने बेटवा कसम खा नाहीं क्या तू? अरे चुप रहता राजू, हम बुढ़ाई जाए झूठ बोलल। अरे ले बस, तई खा सारे कसम ना बोले रहता है। अरे ना कह रे भैया। बताओ। ए, ए, अरे, ए, अरे, ए। बताओ बे, सारे बताओ बे तू। एक बात बताई, जैसे तू हमरे लोग, अरे, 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 कहा था अपने बेटवा बताओ समझाई है, आ तू खुद समझ जा। हमार सोना से बेटवा है। पहले सुना, तोहार सोना से बेटवा रहा है, चाहे चांदी से बेटवा रहा है, हमरा उ पगला बेटवा सोना के नहीं रहा, लेकिन तू बाप पूत मिल के ना मारा ओकर नाश कर जाया। हम कहा था कौन सबूत बा बतावा? सबूत बा। खुद बता, सब खुद बता सर। ओ, पागल है, पागल है, जो कहे हुए बताए। ए, अपने बेटवा कसम खा लो। अरे चुप रहता राजू, उसकी पगले गले सर हम बात नहीं करी सारे से। चला तू भाई गंगा जल उठाना कह रहा तू। गंगा जल काम का हो, सब कुछ उठाई लेबे। अपने बेटा कसम खा ना तू। कसम खा, तू कसम खा, पहले गोधनी कसम खा। जब बाबू हमरे कहना है, कैसे कसम खाए? हाँ, और का? हाँ? नहीं कहे हैं? नहीं कहे हैं। अरे, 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 दौड़ा, दौड़ा, मारे। अरे, दे, मार दे। अरे, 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 ए, ए, काका, ए, ए। ए, बाप रे, भाई जी, भाई जी। ये, हाँ, तो, तोरे मेरा ना छोड़ा, ना छोड़ा, ना छोड़ा, ना छोड़ा। ए, बात बताई, बता क्यों ना? बता सारे के कहे सा? अबे गोहरा पुलिस अब तो छिनरा किसे फंसाऊ? हमरे मेहर पकड़े बाटे ना। रुक जा, अबे गोहरा में बैठिया पुलिस के। फोन लगा ए, पहले। ए, अरे भैया पुलिस बुलावा राजू। हम के कहे सा? अच्छा हम बताते हैं, बस अस्ता हो जा। बताओ पहले। देखा हमें का ना कहे कि गहन तो है बाबू अपना बिदला मेहरू। पगला हमरे कहे सा कि कहे गोधन, गोधन बाबू कहे ना, गा तू अपने खातिर मेहरारू लइ आवाई। देखा भैया, कौनो बात गरमाई ना हो, करे चाहिए। पहले सुनो, अगर शांति से बात कर, समझ में आए। अरे यार, शांति वाला बात जहाँ तक रहा, वहीं तक अच्छा लगा था। पहले सुनो। तो का हमरे बेटवा को बहकाए दिया, काका कहन जौन आए, लावे मेहरारू तो कलकत्ता से अपने खातिर, गा जौन आए, सार अपन भाई जौन है घर में लिया जात रहा। बेइज्जती करता है। ले, तो इनसे अपन गजल कर बात कही, हमार सुनबे नहीं करबा। हाँ, बतावा, बतावा। सुनाओ, देखा, जात रहा, हमसे कहेस कि भैया, हमसे कहेस काका हो, हमरे बाबू का हन, लावा मेहरारू हमका भी दे। तो ओका हम ही कहे, हाँ, ई त खुशी की बात है, वो अपनो भी दे, ना गए लावे, तोहे भी दे लावे। ई कहे, उ सार पागल के गल उल्टा समझ ले सकता है। अरे यार, पागल के गल ना होए, उ पागल के गल ना होए। पागल ना हो, ठीक है। ओका कुछ कहे हो बा, तबे उ गुस्सा गवा, नहीं तो आज हमें 4-5 दिन हो कलकत्ता गए, तब तक बीच में कुछ ना की रहा। कुछ ना कहे, कुछ ना कहे। ठीक है, हमसे गलती होई, हमारे से गलती माफ करा। जा, जा, आज घरे बात जा। सुन ले। चुगलीबाजी करत छोड़ दे आज बाप। बात हमारे परिवार को बना तो ठाकिन देखा। ओ, ये चुगलबाजी ना हो, लेकिन तुझे जबरदस्ती करता, चल ठीक है, ही बात। बात है। एक बात बताई, चुगलीबाजी दुनिया में बाटे, जब केहू कौनो काम होए, ओमे दखलंदाजी डावे पहुंच जाबा बापू। ठीक है? ये बताओ, हम ठेकेदार पहले साले आपन देखा, पहले आपन देखा। बेटवा, शांत रहो, ये सब जबरदस्त आदमी, शांत रहा, शांत रहा। हमरे हाँ, अब जा घरे। जा, जा। इनका तो बे और मारब अगर देखा गया वही, हम बताई देते और सुना, ये तो है पतोह है, थोड़ा समझाई ले, ढंग से रहा करें। ये बात बताई, समझाओ जरूरत नहीं है। हाँ, जब पगला हमरे एक छेड़त रहा, तब तो समझाई नहीं पाए, अब समझाई दे भाई। हाँ, बतावा तू। जा, जा, परगेन तोहार पतोह, दूसरे पतोह दे, दबाई दे दे। कहाँ दबाई दे? आ, जा घरे भैया, जा, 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 जा। सुधर जाया, सुधर जाया, हमसे कबहू जिन भिड़िया, एका जान ले। जा, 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 अगर गलती हो, अगर गलती हो। भिड़िया, तो पूरा साम्राज्य खत्म कर दे तोहार। अरे जा, गलती हो, गलती हो गई। बाबू। जिन बोला बेटवा, जिन करो ले। जिन बोला बेटवा, बहुत। जिन बोला बेटवा। अगर न खींचा तो फिर बहुत छोट हो गया। चला। तो गाइज, यार, 8, 4, 12 हो गई। हम लोग का सीन हो गया कंप्लीट। अब चल रहे हैं आगे। बाबूजी हमारे लेके आए कलकत्ता से मेरे लिए बड़ी भौजाई। इतना ज्यादा गर्मी इसकी माइला। हाँ, गर्मी तो है। पूरा भीज गए बोलत बोलत। गर्मी तो है, ये देखो। गाइस, कुर्ता भीग गया है, आप सबको दिख नहीं रहा है। गर्मी बहुत ज्यादा है। हाँ, कल से जब से बारिश हुआ है। गाइस, लोग कहते हैं वीडियो शूट करने में कोई मेहनत नहीं जाती है, लोग मजा लेते हैं। गाइस, मजा के साथ साथ मजा तो आता ही है शूटिंग पे, लेकिन इसके बाद भी इतना मेहनत करना पड़ता है कि आप सबको क्या बताएं। पसीना से देखिए, हर काम कर लेना गाइस, लेकिन वीडियो में शूट करना इतने, अगर माइंड रहेगा तो भाई कर लेना, क्योंकि इतना घाटा भी नहीं है। आप लोग वीडियो बनाइए, लेकिन भैया बड़ी मेहनत लागत, बस इतना जान ले जाए। एंजॉय करिए अपनी लाइफ में। बाबू। हाँ बेटवा। बहुत मार मारे हैं। बेटवा, जान ला हमार जान निकल गई तो का मार खात देखा था। बेटवा तू चिंता जिन करा। हाँ बाबू। जैसे